कवन कमी बाटे यही सुरती में, गर्मी बढ़ल बाटे फुर्ती में। सुरती बनाए खाओ, तब चरी काटी सारे के, चरी उरी काट ले। हम सारे कौनो सुनबो न करते, काम धंधा नाय करावते, अकेले ही अटक मारी थे हम। ए भाई, ए भाई, ए भाई। का हो? एक बात कहा रहे तोसे। कहा भैया, कहा। यार, सब जने हमसे बड़ा बड़ा रहे, उनकर बियाह होइ गया, हमारो कराई दे। ससुर नहीं के, बियाहे के बहुत अकतही चापे बा, बियाहे के बहुत अकतही। यहाँ ससुर आ यही 2 घंटा होई हमका चरी काटत है, गोरू बछरू देखई बा, बियाह बियाह परी बाटे तोहका। उतना बड़ा बड़ा टुनटुनो मुनटुनो कुल मिली खोई गे, हमार नाय भाई अबे। अरे यार, टुनटुनवा मुनटुनवा खोई उन्हन घर दुआर बनई लेन, तोहका कहे भई घर दुआर पहिले बनई ले, बनई लेवा जाई तब बियाह तोहार करी, बस तोहका बियाहन बियाह चापी परी बे। हमार कराओ बस। तोहार बियाह कराई बस? हाँ, हम ना जानते कुछ। एक काम करे, एक बोझ चरी काट देते, लाद के लई चल पहिले बाल, गोरू खियाई बरधा के, दो ठे बरधा राखे ही, और उन्हन पहिले खियावा, तो बियाह के बाद में सोचब, समझे कि नहीं? हम ना जानते, हम कुछ ना करब, हमार पहिले बियाह कराओ बस। तोहार बियाह कराई दे। सुन, अच्छा, भाग, भाग जेते, भाग, भाग जेते, भाग जेते। जे सारे ने कौनो काम न धंधे भाग जेते, तोर बियाह सियाह। इनका सराउ बियाह कराउ, बियाह करें सारे जाते हैं। ये हम दोपहरिया में मरत ही हम। बतावा, काटत ही चरी सरी, इनका सब काम धंधा नाई करे के आई। बियाहे, बियाहे परी जे। देखा भाई, अस बियाह हुआ करा कहीं ने भाई हमरे। अब हम अपन खुदे सेट करबै। सब देखत है यहाँ अमेरिका से, पाकिस्तान से लइके आवत हन सब बियाह कइके। हम ससुर कइके इंस्टाग्राम पर से हेरब। चलते इंस्टाग्राम पे हम हेरब, ओकर बाद तब बियाह करब, यहीं अपने इंडिया से करब, तब ठीक पड़े, जौने बिगड़बो न करे और कौनो दिक्कत न हो। नाहीं तो हुआं से लियाओ, कहीं ऐसा होत बा, अपने इंडिया से लियाओ, ठीक रहे। चलत है अब इंस्टाग्राम पे हेरब, ओकर बाद तब करब आगे। इंस्टाग्राम ज़्यादा चलाए पाइत ना है, लेकिन अब चलाउब कहाँ से के लड़की ही आईडी बनवा से बढ़िया बढ़िया, और ही मिली ही अच्छी सेट होई है लड़की। अब यही इंस्टाग्राम चलाइब, यही सेट होई है एकदम। चला। यहाँ दिल्ली के आज बैग वैग धोइली, भियान दिल्ली जाब, दिल्ली जाब तो जाब, भियान दिल्ली जाब और दिल्ली से लेके आउब। I never really know what's going on. You look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. परेशान होइहैं, बियाह में ना फोन कइ बताए रहे हैं। और सुना, चलू पहले भैया के गोड़ धरे, ठीक बा? चलो, ठीक है। चलो, बड़का भैया बैठे हैं ना। ये आवत बई से रिश्तेदार आई है का? ई के हो? हमारे मेहरारू। तो मेहरारू है? तो हमरे बगलिया ही बैठी। खड़ी हो जाए। तू कहाँ से लिए क्या है का? दिल्ली से। ई मानी नाहीं, हम तो सरवा सोचते ही 2-3 साल होई, फोन नाहीं करत, कहाँ बाटे ई? अच्छा, तू दिल्ली पहुँच गया? नाहीं करावत रहत, हम कहे हम खुदे जाते कइ लेब। तो घर दुआर बना उना बा, अब यहीं सारे बनवाए के जा, वहीं तब रहा। हाँ, बनवाए तब रहब। हाँ, तो कहाँ रहबा? अबे चला आई आली। तब तो जौन बनवाए है, वहीं रहब। मैं रहबा ठेहूँ रहा जे हम करता। तूने कहे, "भैया रुक जा, यहाँ से चरी काटी दोपहरिया में जाई जाए।" अपनो काम ने दो बरधा राखे, अपनो चला गया मेहरारू लइ आवे। हाँ? चलो दिखाओ मेरा रूम कहाँ है, मुझे थकान हुई है। चलो। अरे हे, हे, सुन, सुन, सुन। अरे, कई रूम तू ससुर तू बनवाया है, जो रूम में जाता रहा? अरे भैया, भैया, घर बा, वहीं मिलेगा। घर पर रूम, रूम बोल रही है, खड़ी हिंदी बोल रही है, रूम। एक ठो काम करा, वो जौन बरधो दुइ रखे का, वो बाहर निकाल दे। इन तीन दिन में रहा भैया। अरे भैया, जौन तू रहा तो ओहमे। ओए राजू, इम खाना बना, थोई मोई मोड़ा रही, थोई तू जाबा रहबा। अरे बरधो वाले में तू रह गया, ओमे हमका सही कह देना। साले चूतिया समझे, आ का हम इतना दिन से कोयर खाई, खियाई, पिए, काट खियाई। अरे भाई, तू बड़ा भाई है, थोड़ा समझा कर ना। ये साला अच्छा चूतिया बना यार ने। जा चला, यार। चला जा, तब तू चला। एक ठोरे मेहरारू बहुत बड़ी समस्या बा भैया, वो बहुत परेशान बा। अरे कौनो बात नाइन, जब वो सब आइन गए हैं, कौनो टेंशन नाइन हमका, हमका और फुर्सत होई गई बे। कह देब चले चरी सरी काट के आवे, लेके आवे, खियावे गोरू बछरू, अपन देखे भाल करें, हम वो चम्मार कैस करें, कौनो दिक्कत ना जाई। देखी नहीं कब्बे सोलरा हैं, सोते ही हैं। करे ए लवंडे। का भैया? अरे हा, हंसिया धरे ही, दोनों परानी चला जा, चला जा, चरी दुई बोझ काट लाओ, उन्होंने बरधा भुखान है, समझे? अरे यार भैया, कहूँ उन काम हम करेन ना है, कैसे करी? उसी हमसे मतलब ना ही नहीं, आज उनका बोल दे बर्तन सर्तन धोवे जाए, खाना बनवे, भूख ले आए, अब तो बनाई है। जल्दी बुलावा, जल्दी बुलावा, जा, जा। जानता हो, चलो भाई भुखान है, वो बर्तन वर्तन माज दा, खाना वाना बनाई दे, नहीं तो भाई वह बिगड़े लगी हैं। हमको बासन मांजना नहीं आता है, हम कभी खाना ही नहीं बनाए, तो कैसे बनाए? आपने कितना कहा कि मेरे यहाँ महल है, आपने इस झोपड़पट्टी में लेके, जाओ आप खाना बना के खिलाओ, मुझे नहीं बनाना आता। आपने लेके मुझे आया, आप भी मुझे भी बना के खिलाइए। जाओ बना के लेके आओ सबके लिए। और चाट भी लेके आना, चाउमीन भी मेरे लिए। चाट से मोहल ही ना हो, चाट खाऊ, चल चुमार से बनावा खाना। मुझे नहीं जाना, मुझे नहीं बनाना आता। जाओ अपना बना के खा लो। तब अब हम बनाए दे, तू खाए लो, हाँ, सब तो खा लेंगे। ना, लेके आओ। आपने क्या कहा था वहाँ सर मेरे यहाँ? हाँ, वो तो कहे रहे हैं। वो छोड़ा, पहले चला बनाओ खाना। मैं नहीं जाऊँगी, आप जाओ, आप बना के लेके आओ। देखा, सुनो पहले, भैया का अगर मना, मतलब भैया अगर हियाँ घरे में रहे के होए, भैया मनावे पड़े। थोड़ा बात समझा, अबे कहीं पाबू ना है तो निकाल देही घर से, तो जाबू रहबू कहीं। जाओ, मुझे पिज्जा बर्गर लेके आओ, मेरे को भूख लगी है। पहले जाए खाना बनाओ तो है ना भूख लागे। नहीं, मुझे लेके आओ, मैं अपने यहाँ टाइम से खा लेती हूँ। अरे, इन्हन कब्बे से का कच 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 मचाए हैं घर में, समझ में ना आवत बा। सुनो तो रे, लवंडवा। का भैया? यहाँ सुनो। का भाई? अरे, कब्बे तोहका कहे जे चरी काट ले जाओ। अरे यार भैया, जात ही यार, रुको रच के। और इतना तेज भूख लाग बा, पर मेरे को कुछ बनवे बनवे, रच परदेस आए, रच के बढ़िया बनाई देते, महू खा लेते। एक दाईं खाना खाबा ना, तो हूँ मगन हो जाबे, कहीं नहीं ले। उहे तुम सोचा था ही राजू, तू कब ले आई क्या आई है? खाना वाना एकदम ओके भेजो, जल्दी बनवा जाए। खाना एकदम नंबर एक बनावत है। बुलाओ, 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 जल्दी बुलाओ, बुलाओ। चला खाना वाना बनाई दे। हमको खाना बनाना नहीं आता। मैं आपसे कहाँ ऐसा आराम से मैं अपने महल में रहती थी, यहाँ आके खाना बनाना पड़ता है मेरे को। मैं नहीं बनाऊंगी। अरे साला, नो, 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 नो। हम बने खियाओ। अरे भाई, अबे ना होते, लेकिन सिखा दे, बैठे। हम जानत ना ये कुछ, दोनों मिले अपन समझ ले, अगर रहइ क होई तो दोनों मिले बनाई खियाओ, और दो ठे बरदा है हमार उपवास होई, हम तोहका दोनों जने मार के जियारत तो। अरे भाई, टेंशन जिन ला, बनाओ, सिखा दे। हाँ, जा जल्दी, हमरे भूख लाग, अब जा, जा, तू सब अपन समझ के बनवा खियाओ। चला, तोहका काम करे सिखा देबे, तहार हाथ बटाए रहबे, अपन धीरे धीरे करे सीख जाबो, तुहूँ सिखा देबे। बेटवा मूर्ख मिलई पर एकदम